हमार फुलगेना बहुत खुश होइहैं। आज देखिहैं ट्री आई है, ट्री, उड़नबाज ट्री। इतना बढ़िया गाड़ी लइ लिहन, दिन भर घुमाई फुलगेना का, पैसा कमा के देब, खुश होइ जइहैं। अरे जब जब कहबू गियर लगाइब, जब जब कहबू हॉर्न दबाइब, खड़ी बा ट्री हमार फुलगेना आके बैठी जा, खड़ी बा ट्री हमार फुलगेना आके बैठी जा। अरे कल्लू तू, अरे हमहू के लेहे चलो, यह रिक्शा बैठाई लो भैया, घरा लेहे चलो, छोड़ दे तो। आ देखो सुखे, आ एका रिक्शा ना कहो, आ ई ट्री हो ट्री, उड़नबाज ट्री। आ हमरे ट्री का बेइज्जती ना करो, ना ठीक ना होई। आ लाओ 10 रुपया द्यो, 10 रुपया हाथे पे रखो, तुरंत शुभ काम करी। अरे कल्लू भवा, 1 रुपया नाई बा यार, घरे चलो दइ दीत है। आ ये लइ लिहन सामान, बजारे गए रहन, आ रुपया लगे नाई बचा है भाई। आ लइ चलो छोड़ दो, आ तुहाँ रुपया दइ देब घरे। आ देखो, पहिला बोहनी रहा है, और बड़े सुबेरे सुबेरे पापी के मुँह देख लिहन। अब हमार दिन नहिये कटी पूरा सही से। अबहिन गाड़ी लावा है और तुरंत उधार लइके चली तू है। चलो भैया, जाइत है तब। कि छन छन बदले तहरो मिजाज रजऊ, टिर्री बाज रजऊ, उड़न बाज रजऊ। यह टिर्री खातिर कैला